कहो। फालतू में बैठा रहत है, आज आखिरी दिन, आ जा, चला जा, कथवा सुनिए बा। अरे कथा तो सुनते ही, जब से तू आए बाटू, तब से रोज कथा तो सुनावत ही है। मारू इतना कथा सुनाओ, एकदम पाक गए। या देखा हो, भैया आइ गए हमरे। राजू महाराज। कुर्सी उर्सी लेके आओ भैया का। कब भैया? बड़े सब बढ़िया है दीदी। अच्छा, अच्छा। और बाबू हरे सब ठीक हैं? सब महाराज एकदम बढ़िया। भैया ले। आपकी कृपा है। पानी पिए। ओका देखा जिन, तब खाए डाया। अपने हाथे बनाए मिठाई भाई, ये बच्चा कह दे है ना। अच्छा। हाँ। तब तो खाब जरूर। और घरे सब ठीक है भैया? सब दीदी एकदम सब बढ़िया। अच्छा, माई हरन? सब ठीक है। बाबू भले हैं? एकदम सब बढ़िया। अच्छा, अच्छा। ये भागवत होता है ना? हाँ, हाँ, मित्र है हमारे। अच्छा। तो हम कहे आज आखिरी दिन है, चले तई उन्हों समय दे दी। तबे कथा होए में बहुत देर है। हाँ, हाँ। तो हम कहे चली दीदी से मिल जाई, बहुत दिन हो गया नहीं हुआ है। बड़ा अच्छा किहा, चला आया। इनका कहत रह गए भैया, एको दिन गबे नहीं। कहो महाराज, आज चला कथा सुनिया एक आध दिन। लगातार शुरू हो गया। अच्छा। जाई हो ली हूँ। जा हो ले भैया। हाँ। देखा, शाम की समय रहे तो उबल उठ के। ठीक है। ठीक है? ठीक भैया। पलागी। भैया, भैया। खुश रहा, खुश रहा। पलागी महाराज। भैया, पलागी। भैया बना बा। 1 hour later. बैठा जिन रहा, ओका भैंसी कोयर पानी जा दे, देख ले। कहते डार देवा करा, तोहू कबो कइल्या करा। ऐसा तो हम करी थे। वाह देखा, परचा घोड़ भुसौलन ठाड़, जब देखा तब तानिन खाए। थामा इनका। कहो भैया। भैया, भैया आवे, पलागी। प्रणाम। का हाल है? ठीक है भैया, ठीक है। आओ भैया। का हाल है? बैठे। आवा, बैठा। बैठा, हम पानी पिए के लेता है। अरे जिन परेशान हो, पानी सानी के। ना, ये हमें कौन परेशानी, लेके आवत है 2 मिनट में। और क्या कुछ काम रहा? हाँ। आइए, लेके बैठे, 1 मिनट लागे। हे, हे, हे। ई कहाँ? अब पानी पिए के ले जाते हैं और कहाँ? अरे रे, घरे के बनाई मिठाई है, कल कहाँ जाता है तू? आज घरे के बनाई आटत मतलब काहे बरे बनी है? पानी पिए बरे बनाई है? तो पानी पिए बरे बनी है, देख हम अपने भाई बरे बनाए, अपने बरे बनाए, देश के आवारा बरे नाय बनाए, एक जन आ गया और एक बरे लेके निकल पड़ा तू। वो गुड़ ले ले, चला जा, को पानी पिए। हाँ, एका तो हम जान गए कि भाइन बरे बनाए है, काहे कि हमार हित मित्र आई जान, मतलब गुड़ लेके जाए। जे हित मित्र आए हो, रोड पे लिया चला जा, तो कलाकंद खियावा। ये उनके बरे ना बने धरे, बतावा, घोड़न पावे घास, गदहा खाए च्यवनप्राश, मिठाई खियावे जात है हो। का नैहरे में का जाना तू, नैहरे में कुछ देखे हो तू, तो तोहरे ज्ञान होता है, यहाँ देखत या उतान हो चलतिया। ए ना है, तब तोहरे नहीं देखे के पाए है, देखत है तो का, सोन के पलाना पैदा भया, चार जने लाग रहे हैं, तो का मार हिलावत झुलावत रहे ने, बड़का बड़ा मनई भा, तू गुड़ लई ले इज्जत से चला जा, दे देखा पानी पिए। जा। उससे तंग आ गया ही। हमरे मुँहे लाग गया ना, बता देते ही तो का ना, और इज्जत उतार ले, जौन आया तोरो। ए, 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 एक आध कुंटल ले आया होता है, हैं? अकेले तो वहाँ एक ये छोटको ले ले, ये चला जाता ही दे। बोरी ले, पानी पी ले खूब। सही में बहुत नकटीन औरत यहाँ तू। हाँ, हम हैं तो नकटीन यही। लग जा। ले भैया, पानी पिए। काहे के परेशान होए लाग्या राजू? अरे, हमें कौन परेशानी? अब बाप। पूरा खा ले भैया, पूरा खा ले। हम आए तोरे लगे काम से। बताओ भैया। बतावत है। दरअसल आज बेटवा के हमरे है जन्मदिन। अच्छा, अच्छा। तो बेटवा कहिस है हाँ। कि पहिले लग जाए चाचा चाची की मिठाई खवाए देहा, और ओकरे बाद तो संझा की न्योता देहा। दे का मिठाई खा और बेटवा का आशीर्वाद द्या, ठीक है? बेटवा हमका बहुत मयात भाई। हाँ। अरे यार, बेटवा मयात नहीं तबे तो का तो घरे पहुँच जाई तो बेचारा बहुत खुश हो जात। हाँ। ले बाबूजी, ले पकड़ा। एक बात सुन लियो भौजी, हमरे बाबा कहत रहेन हैं कि दलिद्र के बिटिया कबो जिन ले आया, चाहे 10 लाख 20 लाख ससुर दहेज दे, और रईस के बिटिया ले आया, चाहे लाख 2 लाख खर्चा हुई जाए। जानती है, कहेन पीढ़ी नहीं, पीढ़ा खराब हुई जाए, तोहार बैठका खराब हुई जाए। ए जहाँ रही हैं, उनका लड़का बच्चा जहाँ रही हैं ना, पूरा दलिद्र डाल दे हैं, तोहार पीढ़ी खराब हुई जाए आवे वाली। तू का जानता है भाई, हम सुने नहीं, कुकुरो गदहा सब बनी डाई एक ढोका गुड़े बरे। ये सिर्फ तोहरे मित्रता के सम्मान आ के एका खाए लीन, समझे? इतना गया गुजरा नहीं यार। भैया, इनकी तरफ से हमका माफ कर जाए, ये बड़ी नालायक औरत हमका मिल गया। हम ऐसा ही कि इनका हम बैपर लावत ही। तोहका जौन बताए दीन, उहे बात याद रखे। अब गलती किहे, आगे से गलती जिन किहा, दलिद्र के घरे शादी जिन किहा, न बेटवा के न बिटिया के। और जात ही संझा के आया न्योता। आओ। और अपने लड़िका के हम बताए दे, बहुत कहत रहा कि एकदम राजा दिलहा बे, नाजुक है ना, वो कहा कि चाचा चाची के पृथ्वी पे क्यों ना है ना। आज उनका बताए देब कि एक ढोका गुड़ खियावे बरे, तोहरे बाप का आज घोड़ा गधा सब कह जाए। जात ही, प्रणाम। आज तोहरी दलिद्रपन के वजह से ना एक मित्र हमार और छूट गया। 25 साल के व्यवहार रहा ना। हाँ। रहा है व्यवहार, 50 किलो पियरा धरा आ जाए, पेराए ला, मित्र के तेल लगावा, मित्रता जोड़ा, हमका ना जरूरत ये है। 50 किलो पियरा तोहे बापे भेजे रहन, एक ढोका गुड़ निकरे में ना नानी याद आई है तोहार। और खबरदार, तोका बताए देते ही, हाथ उठाए ना मेरे ऊपर, बताए देते ही तोका, इज्जत तो है ये तने बा। आए हाँ, इज्जत या, बस। इज्जत या, भाग, भाग, कुकुर, हरामजादिन का तो के कुतिया। मिठाई बरे मरते रहो ना, लइया खा खूब मिठाई। खा तो आइए। खाबू दलिद्रपन, कहार जाए थोड़ी जिंदगी में।